काहे, का हुआ? चाह बनायो, के आई खुरुर खुरुर करहिन लागियो। चाय चीनी हइये नाहीं है, काहे के चाय बनाई दी? लाव रख है दिहो है। संझवे कहना कि चाय और चीनी ले आयो और सुबेरे चाय बनाई देबे, कुछ हइये नहीं है। मंगाए नहीं, बार हम मान लेन हम नहीं करना, तो वही मंगाए लेके चाहिए, हैं? बताओ, 10 बजे वाला है, अभी चाह नहीं तैयार भा है। कुछ रोटी पानी बनावा, हम नहीं बनावे। कुछ नहीं बना है, सब्जी हइये नहीं, काहे के सब्जी बनाई? जाओ सब्जी ले आओ जाए, तब बनाई। मने रोटिये बनाए डालो ना, सब्जी है तो। आटा नहीं है। तो दाल चावल बनाए डाले के चाहिए, आटा नहीं है तो। धान रखा है, दरार रहा। जा रे, कुछ बनाओ। का बनाए डाली? कुछ हइये नहीं, का बनाए डाली? आटा हो चक्की पे रखा है, जा उठाए ले जाए। आटा चक्की पे रखा है। कोई क्या उधार लो तो बना रहे तो का हो जाए? उधार आज 3 दिन से लाई थे और रोज रोज कोई उधार दी हुई ना। ना तुम ही बैठे हो, क्यों नहीं गठरिया उठाओ है? अरे जाई थे गठरिया ले आए जाओ और सब्जी उब्जी बनाए जाओ, हमसे खाए थे गठरिया। गठरी, गठरी। 1 घंटा होइगा, सब्जी बनाए के धई दी रहे और गठरी अभी तक लाए नहीं है, देखी कहाँ गए हैं ये। ये क्या बात है? तुझसे कहा ना गठरी ले आए जाए। का होइगा रे? तूने सब्जी बनाए के धई दीन है, 1 घंटा होइगा और कहे ना जाओ गठरी उठाए लो, वहाँ से आओ हियाँ पहुड़ गयो है। गठरी पीसे नहीं गए है। मने आज खाए बाए नहीं खाबे हो का? जाओ चाउर साउर बना डालो, गठरी नहीं पीस गए है। आए? तो इनका मतलब तू आज खइकवा खाबे नहीं है। अरे कहते जाओ कुछ चाउर साउर बनाओ, गठरी नहीं पीस गए है। क्यों रहा? हाँ, वही हुए चले आए थे, पकड़ो भाई, कहते आ गए, कर लगा दे गठरी के लिए। जाओ बनाओ, जाओ चाउर साउर जाओ। जाओ जल्दी बनाओ, भूख लागी है। तो ठीक है, जाते भतवे बना के धई देबे। हाँ तो जाओ, सब्जी भात तो गड़बड़ लागी, जाओ बनाओ जाए। अब पटसनी बनाओ, लेके आओ, खाई। बेटे, यहाँ चूहा कूदत है, और तू हुआँ गठरी लाओ, या लाओ, वा लाओ। बिना खाए कोनो काम होत है? अब कुछ पेट भरा है भैया। ए, ले जा, गिलास धर जा, चल। अरे, बाहर के कूड़ा लगा दे, हम बाहर के। बाहर फोहरियन वाला काम किया है। लेके जाओ, गिलास धरो जाए। अरे, कूड़ा भर के बहाओ, बाहर के लगा दियो ठीक। के बहाई का? अरे, लगाई दी ना, बहाई दी थे। अबे बहाई दी थे। अब खाए भी हुए। अब पेट ओट भरि गा, खाए लियो है, तो जाओ कटिया उटिया काट डारो। पसुइया हमका चबाए ले है कि तूका चबाए ले है? अरे अब काट देबे, कहूँ भागे जाते पसुइया की कटिया कहूँ भाग जाई। नांदो वांदा भरे खाए। अब खावा है जाता नहीं, बड़े लेगा तो नहीं, आराम करी तब काम होन करी। और वहाँ दिन भर पहुड़े नहा तो दिन भर पहुड़े से ही सोवे से तोहार पेट नहीं भरत है। और बने लगाओ तो लगाओ। हाँ, और अब काट लेबे कहूँ वहाँ। पसीनो चले जाई कि कटिया कहूँ चली जाई। अब होइ जाई टहल धंधा सब। खाए के बाद भैया तनी के आलस लाग जाते हैं, तो तनी के आराम के जरूरत पड़ते है। इसे मरी काटे कहन ना कि जाओ कटिया काट डारो जाए, और ना कटिया काटी सी, ना नांदे भरी सी, अब को जाने कहाँ गा है मरी काटा। कटियो देखी जाए बहिनी। का बताई, 3 दिन के कटिया होई गए, और ना कटिया काटी सी, ना नांदा भरी सी। तो ये है मेरे के आलसी मर्द, बहिनी को ही मिलाई ना, हमका मिला है, देख लियो कौन में करम किहा है। देखी जाए मरी काटा कहाँ है, इका हैया खाए ले।